एक रात बिदे खाली आइ जाओ हवेली बस। देखा, मुंशियवा कहे रहे कि 6 बजे आइ जाए घरे, लेकिन ना आए, ना आए। जब से ओकर बियाहवा होइ गया ना, तब से पता न मेहररुआ ले चाटत का। कहे रहे समय से आवा कर, और दुनिया कर्जा ले गए हैं सब। और कहे रहे आइ जाए, सब धान सटक जा रहे हैं, धान ओसाइ जा रहे हैं, सब चल कर्जा वसूली कइ ले, ना भियान कुल मिले, धान बेच लेइहैं, ओकरे बाद कहिहैं, "अरे सेठ जी, हम तो बिसर गए, हे दवाई में खर्चा कर दे, डिलीवरी में खर्चा।" का भा सेठ? का रे? का पोकरात है का बैसे? का रे? आ? पोकरात है? हाँ। पोकरात है हम? कब पर चलात है देखत है। जानते हैं? ई बताओ। का? तनख्वाह देत ना? तनख्वाह बहुत ना देत है, जाने? ईंटा गारे करब तब उतना हमारा आ जाए। आए तो 6 बजे सुबेरे बुला लेबे, 6 बजे छोड़बा, 12 घंटा ड्यूटी करावत है। अरे तो 10,000 रुपये देत है कि नाहीं? 10,000 रुपये देत है, बहुत देत है। ईंटे गारे करी तब तो ना हमारा आ जाता है। अरे तो जाता 8 घंटा गड़िया बाट खटता। हाँ तो 8 घंटा खटे ना, तू तो 12 घंटा खटावत है। अब 12 घंटा खटत है तो का करत हूँ? आके उहे बहुत करबा, हिसाब जो लेखा जोखा करत बाटा। मेहनत ना करता, कुर्सी पे बैठ के आराम से लेखा जोखा कर रहा है। ओकरे बाद दिन भर में तोहे पाँच चाय मिलत बाटे, काजू बादाम मिलत बाटे, पानी पिए के खोवा के बर्फी मिलत बाटे, ईंटवा गरवा दे जाता तो उतना मिलत? हाँ, मिलत बा, कहाँ के घर की चलबा आज? ई बताओ, कितना मिले कुल धान ले गया है? उको बतावत है। मतलब धाने वाले में पैसे कितना मिले ले गए हैं? कह रहे हैं धान बेचे के बाद तोहार पैसे वापस कर दे। पाँच मिले। हाँ, पाँच मिले, का नाव है बताओ? देखा, एक जना जोखन लग गया 50,000। लाओ। ई बताओ, पता लगाए जोखन धान बिचार कि नाहीं? ना, तो फिर भुलवाई गिरे। ए, लौकी प्रसाद 20,000 लग रहे का धान बिचान कर रहे हम। दिहे ना? हाँ? देर ना कहन, 2 दिन बाद तोर सेठ है, सेठ है। देख ले, 2 दिन बाद तो उ खर्चा कर दे, तब की जाए ऐसे धान बेचे से गए आने तो कहा हमरे पतोह के डिलीवरी रहे, कुल खर्चा होइ गया। कहा तो है सेठ है मेरे उनके भात ठीक बताए दिए। और नाव पढ़ू। कोहड़ा प्रसाद 10,000 बा। ओकरे इहाँ गए रहे कोहड़ा प्रसाद किहाँ? कहा त हमरे सड़ुआइन के बियाह पर बीती जाए तो देई। एक तो ना था पैसा ले जात है, सड़ुआइन के बियाह, ससुर, सारे के बियाह करे कुल परेशान है ना एकदम। करैले प्रसाद 25,000 बा। दिहेस? ना, एकरे भाई बियाह पर बा। ए, करे, जेकरे इहाँ जात, ओकरे इहाँ बियाह है परा बा। आ, मेहरारू गहना बनवा, साड़ी ओड़ी ले, कपड़ा पड़ा है। ए, देखा, चल, चल आगे पढ़ू रे, बाप रे बाप। नेहरू देन 40,000। ना, ना, 50,000, 50,000। ई नेहरू दिनवा दिहेस ना पैसे? नाही। करे? एक महीने से मैं इसे रोज लौटावत हन और बुलावत हन। धनवा बेचस कि नाहीं? धनवा ते बेचिन कम कम महीने न होई गे। ए, आ देख का, हमसे बताए धान बेच दिहे न। नाही, हम कहन धान तोह लग चला दे दे भाई। और के बा? आ? ए, छेदी ले आ रहन के ने। छेदी लाल? हाँ। ई केतना ले गए बा? ए, 50,000 ले गए हैं। दिहेस कुछ? ए, अब ना देने कब? एक काम कर। आ? यहीं लागे चल, छेदी लालवा के धान बिचान के नाहीं? छेदी लाल तो हमरा तो 2 महीने होइ गए, उतराव तो होई थोड़ बहुत। करे? अढ़ाइये महीने में, तीने महीने में धान कटत है, 2 महीने हो दराए ओकर। मतलब हुआ ये कटा उटा दे हैं, बेचू दे हैं। मतलब कमीशन उमीशन तो ना ले लिए बाटे, जेकर इहाँ जात है, का ताई? कमीशन? जा पूछ ली जेकर किए जाए थे। एक काम कर। आ? चल छेदी ललवा के यहीं ले आगे, ओकर तगादा सुले आई। चला हिले आगे तुरंत उठब चला। चल, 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 चल। बिना लिहे आज आवे के ना आवे। चला। हम पीटे थे कार हलोरे जाते रे। करत तो है बाबू। बुढ़ाई जाए, कितना करी करिया सोझे ना, तो एक बेटो बा सार बहे तो कुछ करे ना धरे के। एक तो सरवा धनवा बेच दे, जान ल बेचवाए दे ते धान, और अब सेठ आइए तो का उनका कहबै? कौनो तो बहाना बनावे के होई, नहीं सेठ आइके नंगई करिहन। बनाऊ आपन होई बहाना। हम का बनाई, तू बनाया। कह दे क्या तोरे डिलीवरी रहा? नाही बाबू, कौनो बियाहे के बहाना बनावा। सही कहत है, बियाह सीजन चलता है। हाँ। ला, आउ तो बा। एक काम करते, मुँह तोप ले, मुँह तोप ले, दिखाए जिन मुँह। बहुत सरवा नियत खो रहा है। आइए। आवा सेठ। सेठ। नमस्कार, नमस्कार छेदीलाल, और बतावा का हाल बा? का हाल बा? ठीक है भैया। एक बात बताओ छेदीलाल, धान के पैदावार कैसे रही? बढ़िया रही। लेकिन यार छेदीलाल, एक चीज हमरे समझ में ना आवत बा, पैरा तो देखात भाई पूरा, लेकिन यार धनवा कहाँ रखे हो? धनवा? धनवा बेच देहे। देखा, कहेन सेठ। यही तो बात बा। हमरे मुंशीवा जितना जने किहाँ का तगादा करे, कौनो के सढ़ुआइनी के बियाह परब, कौनो के सारे के बियाह परब, कौनो बियाह परब, कौनो डिलीवरी बाटे, कौनो कुछ, तमाम बहाना। का बस? धान बिचाइ गे? हाँ। कितना इनकर पैसे बा मुंशी? 50,000। पैसे कैश करा। पैसवा तो बता, फोन पे हो तू, हो बाप चुक गए। करे, पैसवा चुक का हमरे पेड़ लगावा पैसे के? अब का करी, बेटवा के सढ़ुआइनी के बियाह रहा, जनते ही है। नहीं, हमरे पेड़ लगावा तो चला जात हिला के हमसे दे देइत है। करे, 50,000 मूलधनक, मूलधना बेचबो ना आए, और धान देखत है कुल बेच जा रे। अब का करबा, 5,000 के मेकअप होई पतोही के। अब भाई इनकर बहिन रहेन, दिहिन लिहिन आपन जवन। के है ई? अरे पतोहिए। पतोहिए है। पतोहिए है कक्का के। करे मुंशीवा। आ? देखे रहे का पतोहिए? बरतिये गा रहे, पूछो कक्का से। हमें तो ना बताया। तो है ना, तो है भाई ना, तो हमारे रहा ना, तो हम गा रहे बराते। ए सेठ। अरे राम रे। एहर आवा, एहर आवा। ए नेहुरा दीन, पहले बात सुन। का भाई? छेदीलाल, एक बात बा छेदीलाल। कहाँ है सेठ, पतोहिए के लगा जाता है? एक बात बा छेदीलाल। कक्का, कल मुँह खोल दे ने। अरे। देखा, देखा। बहुत गजब के पतोह बा छेदीलाल तोहार। एक बात बा छेदीलाल, पैसा तोहार माफ। माफ? ए मुंशी, एकर पैसा माफ कर दे, काट दे एकर नाम। छेदीलाल, कटिए तू। खुश है? हाँ। चलो हर, और चलो हर। चलो बाबू। अरे तोहका ना कहे, तै चलो हर। मुंशी, हाँ? एकर लिया थोड़ा उधर। चलो हो कक्का। 50,000 रुपये माफ कइ देहे तोरे बुढ़ऊ के, जानू, मात्र खाली एक ठे चुम्मी दे दे, आई रे घुघुटवा खोल दे तू, हमहू मनई। एक बात बा छेदी ललवा के पतोह त एकदम लाली टाप। क्या? ए अरे, सेठ। कहाँ जात हा? इधर आ पहले। ए, दे देब तोहार पैसे, लेकिन हमरे पतोही के ना छेड़ा जिन। ए, हाँ? एहरा, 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 एहरा। नाव चढ़ाओ, नाव चढ़ाओ। चढ़ाई? चढ़ाओ। एकर 50,000 रहा ना? हाँ, हाँ। 75,000 कर, 75,000, 25,000 ब्याज होई। होई। जाई? कब मिले पैसे? डेढ़ दो साल में लै लिहे ना। हाँ, डेढ़ दो साल में ना। बिहान सबेरे होता है सबेरे। हो, 75,000 रुपये भेजवाई दिहे, नाहीं त तू जाना, तोहार काम जाने, नाहीं समझ लिहे। ठीक जा। चल रे। आवा। भैया, ना कुल पहुँचा देब, अब हमहू जात है अपन कतऊ। जा। और तो कहिए। कैसे गयो सेठवा सरवा, नाहीं ते अब ओकर ना देखा करना, घरे में जाओ, निकरा जिन करा कर। ठीक है। एक आटा और धर तो ऊपरा। लइ चली बाल दे, भैंस खाए। चली? चलो। चल रे मुसो, चल, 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 चल। का से? सुनाइए। का छेदीलाल? अबे तोहे बताए है, बिहान सबेरे दे। एक चीज जान ला, जब से तोहरे पतोहे के हम चेहरा देखे, हमरे दिमाग में एकदम नाचत बाटे। एक मिनट बिना उतरत ना हमरे दिमाग से। पैसे लेहे तोहार दे देब, लेकिन एस छिनराई करबा त 1 रुपये न देब। हरकत है? अरे यार, कुछ किहे है? अबे तोहे बताए ना, सबेरे वो दे दे। पैसे लिए हमार 50,000 रुपये ना। ले लिए तू सबेरे ना। कहिए सबेरे, हमें अब्बे चाहे। ऐसे जाए तोर मेरा छेड़ी निकला के। मेहरारू के मेरे छेड़वा मार दे भाई से ना, मुँह दग जाए। इज्जत करते है भाई, मार देना, मुँह दोना हो गया है। शांत रहो। ए मुंशी, एका देखत रहो। देखत है। का करता है? क्या चीज है? ए सेठ, तोहार बहुत होता। का बहुत होत छेदीललवा? मार उर खाबे का? अरे मार देखावा। अब हम नेहुरा के जवन चपान चापब ना, कम से कम 3 महीने माठा पीबे हरदी। ई बताओ का हमरे पतोही छेड़ता है? कहाँ के हमार पैसो ना देत है? ले लिया तू अपन पैसो ना। पैसा ले आन तो कहे ना बाबू कल दे देंगे। काल दे देंगे, ती बतावा। एक रात के बात कहा था, मान जा, तू सुनते ही नहीं आए हो, कुछ उसे एहर ओहर तो होए वाला ना है। फिर एक रात बिदे खाली आइ जाओ हवेली बस। जानू? ए? बीचे में आ जिन टोका काका। मुंशीवा? हाँ? एका देखे रहो। ठीक तो छतिया में पकड़ रहे। अरे! ए मुंशी! हाँ? मुंशी! हाँ? अरे पकड़ एका। अरे! रुक, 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 रुक। अबे बुढ़ा आई जाने। ए, ए मुंशीवा। और मार। मुंशीवा। और मार। और मार। और मार। और मार। लेबा, पैसे लेबा, कब पर? रुक, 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 रुक। कब पर कहाँ है? जल्दी भागो, चाप दे, चाप दे। चल, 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 भाग, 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 भाग। कब पर? भाग, भाग, आवा, भाग, आवा। सारे। भाग, जल्दी। भाग, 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 भाग। अरे पतोहिया, इतना हरकत रहे, जिन छेड़ा, जिन छेड़ा। भाई, दोनों में मिल चाप देना, सही हो गया। भागे ना ऐसे, ऐसे ही भागे ना। अब उठाओ एका और चली लेके। दा उठा दिया। चल ऐसे ले चलता है।